अच्छा, ये बताओ रामलाल। का भा मालिक? का तू बार बार हमहूँ का मुँह लगा पिया था? मालिक, आपके सामने हम नहीं पी सकिन ना। अच्छा, काल गैस पिया रे, फूटी की। ए नौकर। का बा मालिक? गोड़ भी पहले दे, बहुत दर्द कर रहा है। यो चाप के टांग दे ये। जी, जी। मैं। रामलाल, आज तुहिन अकेला आया है, अच्छे से काम करा, तो आज जौन 2 महीने के वेतन यहाँ हम जल्दी पैसे दे दे, ठीक है? जी मालिक, यह कहत कहत तो 3-4 साल बीत गया, लेकिन चला ठीक है, भरोसा करत है। रामलाल, जहाँ जहाँ ज्यादा गंदा है, वहाँ पहले साफ करा। जी मालिक, आवत है। अरे, पगला उगला गया है का यार रामलाल? का भा मालिक? हमार मुँह काहे पोछा रहा जौना? तुहिन तो कहा मालिक, जहाँ ज्यादा गंदा हो, वही साफ करा। हाँ, तो गंदा तो नजर आवत है। हम फेस वॉश से का कहते हैं, चेहरा सफा करा के आई, टेबल वेबल साफ करे चला। जी अच्छा मालिक, लेकिन हमके कहा मुँह नहीं गंदा दिखाता। हाँ, हमार मुँह नहीं तो गंदा दिखाई। फटाफट जल्दी जल्दी साफ करा जाऊंगा। आप तो हो ही गया मालिक। हाँ, बतावा। एक जौन है न्यूज रहे साहब को बताए बिना। कौन न्यूज रही? अरे मालिक, अपने प्रतापगढ़ में ना, हाँ। आपकी तरह की सज्जन एकदम शरीफ जौन है रहेस मालिक। हाँ। लेकिन जौन है अपने जौन है लेबर का, हाँ। नौकर जौन लगा रहे, उनका हाँ। 2 महीने से पैसा नहीं दे रहे। अच्छा। उनके मालकिन लेके फरार हो गया साहब। अरे तो हमार पहले नहीं फरार हो गई, हमका कौनो दिक्कत ना है। एकर मतलब पैसा ना देबे हमारे ना? अरे यार नहीं यार रामलाल, तो यार पैसा नहीं दी का यार, टेंशन ना ले, पैसा दे देता है। ठीक है, अब की बार मान लेते तोहार बात। हाँ, अब की सफा करा जल्दी जल्दी, तो अब की जल्दी पैसा दे दिया। ठीक है, हम काम करते हैं जल्दी जल्दी। रामलाल। का भा मालिक? यहाँ आइए। का भा? यहाँ निकाले आवा तो। कंडी लावे के का? कंडी, कंडी नहीं कहते हैं। ठीक। ड्रिंक। अच्छा, वो क्वार्टर? हाँ। तो ये श्रम का हमारी लेके आवा थे। अरे यार, मालिको नंबर एक नशेड़ी है, जौन जौन ब्रांड निकालता है। चलो हम कर मालिक आई के ले। आ गए? हाँ, हाँ। हाँ, रखो इधर। मालिक ला। इसको दो क्यों लाए? अरे मालिक कहे थोड़ा बहुत हमहूँ दे दिया। पहले निकल रहा है, ये से तुम बच्चे हो, जाके उसको सफा करो फटाक से। जी, ठीक है। हाँ, ज्यादा गंदा है। अरे फटाफट सफा करो। हमका नहीं दे मालिक, मरबा ना तो चीजों पर ही शराब दे दे सकता। अरे राम, थक गए। पूरा शरीर पिराए लाग, इतना काम है। मालिक के घूंट देबो नहीं है। का मालिक से दिमाग लगावे पड़ी, तबे मिली हमका। दिक्कत है। मालिक, मालिक। क्या हुआ रामलाल? आप खातिर एक न्यूज रहे थे। कौन सा न्यूज? अच्छा है रामलाल। जी मालिक। चखना नहीं ले यार तुम। मालिक, चखना तो लाए देबे, ओकर छोड़ा, वो छोटी मोटी बात है, लेकिन अच्छा, हाँ। न्यूजिया सुन लिया। का बात है, न्यूज सुनाओ हमको। बात ऐसे है, हाँ। अब की अपने कुंडा में हाँ, हाँ। एक ही आप जैसा मालिक रहे ने, हाँ। उन्हों के पास हमरे जैसा नौकर रहन ईमानदार, हाँ। लेकिन बहुत काम करे, बहुत काम करे। मालिक ओके नंबर एक है कंजूस। हाँ। जब पिए बैठे, अकेले पी ले, ओका एको बूंद सुबह न दे। अच्छा। एक दिन मालिक के चढ़ गए, मालिक के चढ़ गए तो जौन है नौकरवा, जौन है बोतलिया उठा के उन्हें मुड़वा मार दे। हाँ। मालिक तो निकल ले। अच्छा। सारा उनका तिजोरी जो लूट के नौकर फरार। हाँ। समझ ला मालिक, आजकल के नौकर जौन है बहुते खराब होत, ई तो कहा आपको कहाँ से हम ईमानदार मिल गए है। यार लागत है का कहते हैं, ये इनके चक्कर में आया, हमका ना लूट ले यार। ऐसा है रामलाल? हाँ मालिक। तुम बैठ जा, हमरे ला पी जाए, जानता? नहीं मालिक, हम नहीं पी मालिक। अरे हम कहते यार तो काम। चला ठीक है, अब इतना रिक्वेस्ट करता है तो। चखना उखना लेके आओ, आराम से बैठा। ठीक है, तुरंत लेके आओ। हाँ। मालिक। हाँ, मालिक आ जी। आइयो। हाँ, हाँ। आ, बैठा फटाक से। पाइप बनावा। पाइप बनाई? हाँ। ठीक है मालिक। मालिक। रामलाल, ये क्या कर रहे हैं? अरे साहब, बैठत है। अरे कुर्सी पे बैठा यार, क्या उठा? नहीं मालिक, आपके सामने कुर्सी पे नहीं अरे हम कहा थे। नहीं मालिक, ये ठीक। ठीक है? हाँ मालिक, ठीक है। चला, कौन अभी? बनाओ जल्दी पाइप, हाँ। बनाई मालिक? ठीक है मालिक। मालिक, मालिक। मालिक, बताया कितनी लेबे आप? हाँ, जल्दी बनाओ पाइप। अरे, भर दी मालिक? अरे, तुम्हारा है, अपना भरो। अरे मालिक, हम इतना नहीं पी। अरे, पी लिया। चलो, ठीक, उतना ही मालिक, ठीक है, हाँ। बस, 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 ज्यादा हो जाएगा। ज्यादा ही दे। वैसे भी एक बाइक हम मार लिया हूँ, मालूम है? अरे मालिक, आपके बातें अलग ही है। पानी बताया मालिक, बस। और मिलावा, बहुत कड़वा है। बस, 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 बस। ठीक है मालिक, ले ले, ले ले। अरे और डाल लो पानी यार। अरे मालिक, पानी मजा नहीं आवे। अच्छा, मजा नहीं आवे। हाँ। का हुआ रामलाल? मालिक यार, जौन है विदेशी दारू के महके अलग रहा। अरे तो ब्रांड ही आई। अरे तो मालिक, मजा आएगी, चेस करें ना मालिक। दारू से कभी जान ला लड़ावे नहीं चाहिए, जानता है? अरे मालिक, पी ली तो। क्या हुआ रामलाल? रामलाल, क्या हुआ? मजा आ गया मालिक। मजा आ गया ना? एक पैग और मालिक। तू सही मालिक। हाँ, पियो। आपो मालिक? हाँ, हाँ। ठीक है मालिक। मालिक, पानी बताया। बस, बस बेटा, बहुत। अच्छा, ये बताओ रामलाल। का हो मालिक? का ते तू बार बार हमहू का मुंह लगा पिया हो? मालिक, आपके सामने हम नहीं पी सकिन ना। अच्छा, बहुत इज्जत रही आप पे। बहुत वेरी गुड बेटा, आराम से पियो। रामलाल, ए रामलाल। का हुआ मालिक? क्या हुआ, बिना पानी डाले पी ले रहे यार तुम? रुक जाओ भाई। हाँ, का हुआ? का भा? रामलाल? का हुआ? पाइप बनाओ और बनाओ। हाँ। अब? का भा रामलाल? अरे का भा? हम पाइप बनाऊँ? अरे हम तो मालिक है रामलाल। मालिक है? हाँ। तब आग मना कि हम तो नौकर बना रहे। तू पाइप बनाओ, बना पाइप। अरे यार, बुढ़ाई दान लावा बना दी जल्दी, नहीं का कहा जी मरता हुआ हड्डी सड्डी टूट जाई यार। एकदम ओवर ओवर चढ़ रहा है यार। ए, चूतिया चड्ढी। रामलाल नहीं, मालिक है हम। मालिक तो है, हम है यार। ये मालिक है? अच्छा, तू ही ना मालिक, मालिक। हाँ, मालिक हम है यार। हाँ। अब पानी डालना यार रामलाल। बे यार, पानी कहाँ डाला? पानी नहीं डाली हम। हमारा सारे पानी ना मिले। हाँ? उधर, नीचे उतर पहले। हमरे सामने दारू पीबे? अरे रामलाल, का भवा? हमरे सामने दारू पीबे तू? अरे हम तो मालिक है, पी ना। मालिक? भाई का कही तू हमारा मालिक है? बैठा थे, बैठा थे। बैठ नीचे। गोविंद। गोविंद। ठीक है, सारे पिया के हम ही अपने जीव का आफत डाल ले। 8 साल नौकर बन गया, मालिक उतर जा, इनका बद्धा बुढ़ाई, बुढ़ाई दाम गोड़ में जाता है, तो समझ नहीं आवे। अरे मींज रहा हूँ यार। ए, हाँ मालिक। अब देखा मींज, ये वाला। ए, का मालिक? पैग बना, पैग। अरे मालिक, अब ज्यादा चढ़ गया, अब जिन पिया हमार बात माने। ये हमका सलाह देता। अरे नौकर है मालिक। नौकर है, नौकर तरह रहा। अच्छा। पैग बना। ए मालिक। का हुआ नौकर? तो निकरते ना है मालिक। अरे, ऐसे मा नौकरी करबे? का मालिक, हमार का? ए, ढक्कन खोले। अरे ढक्कन ना खुली मालिक, खोला। जल्दी खोल। खोल जल्दी। हाँ मालिक। नहीं है। का है मालिक? अरे मालिक, काहे मारा था? ई का है बे? अरे मालिक, ज्यादा चढ़ गया है तो रे, ज्यादा ना पिया अब। तू के होते हमका बतउबे, हम ज्यादा चढ़ गया है, पी कि ना पिए? के है तू? बनावत है, बनावत है मालिक। वो गंगा जल देता? नहीं यार। ठीक है। मालिक। और डाली मालिक। बस, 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 बस। ए मालिक। लो, कहो। तै आराम से पिया, एक गोड़वा में चुआ देता है। हाँ, बोल दो, बोल दो। बात है? हाँ, बोला मालिक। जैसे हमारा गोड़ चमकाया है, हाँ। पूरी हवेली हमारा चमकावे के है। अरे मालिक, जौन कहबा तौन करब, एकदम उतरे रहे तुम्हें चाहती। का बोले बे? अरे मालिक, कुछ ना कहा, जौन कहबा तौन करब। नौकर है ना? हाँ। नौकर तो रहा, मालिक बने कोशिश ना करे। अरे ठीक है मालिक, नौकर सारे। मालिक बना सारे, तुमका काज गैस पिया दे, फूटी की। ए नौकर। का बा मालिक? गोड़ नहीं पहले थे, बहुत दर्द कर रहा है। यो चाप टांग दे। जी, जी। नहीं, नहीं। मालिक, मालिक। हैं? हम ये कहाँ पहुड़ा है? नौकर हमारा कहाँ? रुका रहा, दूंगा बताए। ए, मालिक, मालिक। का बा मालिक? यहाँ कैसे बैठ गया? वहाँ कैसे हम चला गए? मालिक, पता नहीं मालिक। पता ना आता होगा। मालिक, का बा मालिक? एक बार मालिक बन गया। मालिक, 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 का बा? हाँ? का बा मालिक? एक बार हमका गोड़ मिंजवाया। नहीं मालिक, नहीं, अब न पिया मालिक। अब तो हम खुदे न पियब, इतना धुंगाड़े यार, पिए के बाद हमारा खुदे मालिक बन जात है, मालिक बन गया हमारे। अरे मालिक, शराब जिन मारा, बहुत दर्द करता है मालिक। एक पैक और मार ली बस मालिक, ठीक हो जाएगा। अब तोका न पियाओ। काहे और मालिक? आज से हम पिए छोड़ दे। एक जब सब फेंक ये वहाँ। ठीक है मालिक, लेकिन जो बची है ओकर दान दे। नाही, ओकर दान नहीं, ओकर सब बांध के जा, एक सब फेंक दे ढक्कन मार के जा। अच्छा मालिक। हाँ, आज से पिए ना आया। अच्छा, नौकरिया तो ना निकलबा ना मालिक? नौकरिया का का बताई, मारू दे तो का, अब ना निकालब, ठीक है? ठीक है मालिक, बहुत बड़ा दिल है तोहार। हाँ। ठीक है मालिक। दिल है तबे तो आज भाई भैया। अब फटाक से बोरा, फटाक से उतारा था, कपड़ा उपड़ा मत धोगा, ठीक है? जी मालिक, जी मालिक। एका मालिक पहले रख के आई तो, हाँ? एका फेंक ये बा। जी मालिक। हाँ।